राम कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी, राम कहानी सुनो रे, राम कहानी। अरे, आओ महाराज। अरे, लेटा रहो, लेटा रहो, लेटा रहो। आओ, आओ महाराज। भगवान माँ भगवती कल्याण करे। हाँ, खूब भंडार भरे, खूब भंडार भरे। आओ, आओ, बैठो आप। हाँ, बैठो। बहुत दिन पर दर्शन भा। बैठो, आराम से बैठो। अरे भैया, हमहू यहीं बैठ जाई, तू यहीं आराम करत रहो। और बताओ, ठीक ठाक रहो? हम बहुत ठीक ठाक हन, आपन बतावा जाए, का हाल चाल है घर के? सब आनंद है, सब ठीक है। अच्छा, अच्छा। बहुत दिन पर देखा, आइब जाब बंद कर दिहो, पहले रहा आवत जात रहो। बहुत दिन होइ गा रहा, हाल चाल नहीं भवा, तो हम कहा चले जाई और भैया का हाल चाल ले आई। तोहार कुछ व्यवस्था कराई, चाय पानी व्यवस्था कराई कुछ? चाय वाय ना बनवावा जाए हमरे खातिर। काहे? नहीं, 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 माँ भगवती रक्षा करे, भंडार भरे रहा, इसे खूब खूब संपन्न रहो। सुनो, ऐसा है, घर में दूध के कमी नहीं है। हाँ, दू दू ठो गाय लागत थी, एक ठो भैंस लागत थी, दूध गरमवाई और हम शक्कर मिलवाए के झलवाए के लाई, दो गिलास पियो। अरे, वो तो अति उत्तम, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बैठो भौजाई, बैठो, बैठो दादा, बैठो। अरे, आवा जाए, आवा जाए, आवा जाए। अरे, बहुत दिन पर देखा, हाँ, बहुत दिन पर आयो पंडित। ये कहो, तुका देख लिहिन ही। हाँ, देख लिहिन ही। अभी आए परी है। का बर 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 करत हो? कुछ कहत हो, जान नहीं पाई थे, का कहत हो? का कहत हो? गाँव का अगर कोई नवा मनई देख लेती तो के पाछे लाग जाती। जब तक वो गाँव छोड़ नहीं देता है, तब तक ओके पाछे पाछे लाग रहती है। का कहत हो? कौनो दुख का गठरी लेके आई है? पटक दियो इन्हें महाराज के मुड़े। इनका बस कह दियो। और बताओ भला, तुहार दर्शन तो पावा, बहुत दिन बाद देखा, हम तो जाना पंडित मरी गए। देखत हो भैया? ओ हो हो। हम तो उम्मीद खोए दिए ना, लेकिन तुहार दर्शन पावा, अब जीव जुड़ाइगा, जीव जुड़ाइगा। ये बेचारो वैसे हैं का? बड़ा निराला परिवार है। अच्छा, अच्छा। जय परिवार है, तय मेर है। भगवान इनके साथे गड़बड़ कर दी, नहीं तो बहुत ठीक रहा। कौनो उपाय बताओ पंडित, बहुत दुखी रही थे। वो आँखी से देख नहीं पावत है, उनके कौनो में रोशनी आई जात। अब हमरे बउरे नहीं बोल पावत है, बोले लगते। हमका लागत है बचपने से यही मेर के हैं ये, या फिर शादी ब्याह के बाद में ई दशा इनके भय। हम कनवा सुन नहीं पाई थे, कौनो मेर सुने लगते, कौनो पूजा पाठ कराओ। बतवाओ इनसे, तब तक जाई कह दे कि दूध गरम कर दिए बढ़िया से, और वहाँ चीनी उनी डाल के शक्कर उक्कर और घोर के दिए। तू ही इनसे बतवाए पाई हो, हम तो ना बतवाए पाई, लागत है कि हम बीमार हो जाब। का कहत हो? का पूछा चाहत हो आप? सबके घरे देखी थे, सबके घर दुआर बनी गा, हमार नाई बनता, कौनी वालन से रुपया नाई आवत है, रुपया पैसा आवे लगता है। कुछ हमन पूजा करवाए दियो हमरे घरे। ए भौजाई, अरे अब्बे पूरे गाँव में सबसे मिली है, तोरे द्वारा बब्बे जाते आए गई, सवार हो गई तू। यही का कहत, का कहत हो? बतवाओ, बतवाओ। जाओ खाए आओ, तब तक हम पंडित से बतवाई थे, जाओ खाओ। अरे भैया, ज्यादा परेशान ना हो, जवन कुछ हुई, हाँ, ले आयो, बस आपके द्वारे वाली हुई जाए। हे पंडित, बताओ। अरे, का पूछा चाहत हो आप? देखते हो, हमरे बउरे बियाह कब होई? बताओ, हमरे बउरे बियाह होई ना होई, या का बताओ? हाँ। महारानी चाहिए और भोलेनाथ बाबा के इच्छा होई तो जरूर होई। ना होई? नहीं, कहूँ लगाओ, व्यवस्था कराओ कहूँ। कौनो व्रत उरत रहा जात है आप? का कहत हो? कौनो उपवास रहा जात है, व्रत रहा जात है? नहीं, नहीं, हम का करे के उपास करी? हाँ, उपास हमार दुश्मन करे, यह सब बतइबो। वाह, वाह, वाह। उपास करे के ना कहो हमका, आशीर्वाद दियो कि कौनो में ठीक ठाक रही, जौन है तौन खाई पी। जय हो, जय हो, जय हो, जय हो। हम तोका हुएँ देखा, और जब से देखे ना तब से हमार जीव नाई लाग, हम कहा चली पंडित से भेटाए ले आई। अरे पूजा पाठ कीन जात है आप? आरती उतारे के परी? पूजा पाठ कीन जात है। अरे तो ठीक है, आई जाए दुल्हनिया तो आरती उतार लेबे, वहाँ कौनो दिक्कत ना है, बियाहवा बस होई जाए। हाँ, हम दोनों जून आरती उतारब अपने पतोहिया के, आए तो जाए। ओ हो हो हो, जय हो, जय जयकार हो, जय जयकार हो। बड़ा बढ़िया, बड़ा बढ़िया है, बड़ा बढ़िया है। का कहत हो? दिन मा तीन चार लोग आप मेर मिल जाए अगर, तो कोनो जरूरत नहीं है मरे के। हाँ। 10-12 जमराज मिलके आपके बराबरी नहीं कइ सकत हैं। बड़ा बढ़िया है, अति उत्तम। अरे काहे हाथ जोड़त हो? हाथ तो हमका जोड़े चाहिए, तू का करे हाथ जोड़त हो? ज्यादा देर अब हम रुक ना पइबे आए, भैया गे रहा अंदर से भी बाहर नहीं आया है। मेहरारू तोरे नहीं रह गई? ओ भैया, आपे सम्हारा जाए, आपके भौजाई आए, आपके गाँव घर के आए, हाँ, आपे इनसे बतुआवा जाए। हाँ, हमार तो गला सूखे लाग। आय दादा, पंडिताई, कब खतम होइ गई? आहा, वाह माता जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। का होइगा? भैया आइ गवा का? अरे माता जी बड़ी देर से हमका परेशान किहन। आफत कइ दिहिन है। ओहो, अरे दादा। का कहत हो तू? नाई पायो? अरे काहे इनका परेशान किया हो? हाँ? हमका मुँह बनाए बनाए ना ताक्यो, यह का जान लियो। वही तो चिन्ही इनका, लेकिन वो तरीका हम अगर इनसे बतोइहैं द्वारकानाथ, तो वो ना बतवाए पइहैं, उन्हों फेल कइ देहिन। का कहा था ये? का कहा था? सुनाओ, जाओ घरे बैठो जाओ। ये मुया, मुया देखो ये। जाओ, खोपड़ी ना चाटो पंडित का, जाओ। जावा जाए आप, अभी हम रहबे। हाँ, कहूँ बतवाबो ना तो कसके होई हमरे बउरे के बियाह, कहूँ करवाऊ। रह दो, का करे चिल्लात हो? ये चाहे जौन बक्के सुनबे ना करो, ध्यान न दियो बाहर, आँख बंद कर लो, आराम करो। हाँ, लिहा आई था तोरे खातिर गरम दूध पियो। जय हो, जय हो द्वारिकानाथ, हे प्रभु, वाह। पहुड़ो, पहुड़ो, हाँ, पहुड़ो, पहुड़ो सोई लियो। हाँ, हम बैठी रहा, बैठी। ए भौजाई, जाओ, जाओ, खटिया पलगा डारो, द्वारा बब्बे आवत हैं, वह दुख सुख बतवायो। अच्छा। तू ना गयो ना गाँव फर्ज बा। हाँ, पता नहीं कहिया गाँव फर्ज हुए।